नहीं आई वो। चल, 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 तोको लगा, भाग, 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 नहीं। चल। चल। यार भैया, यार, मोबाइल सरवा लाई है, इतना महंगा बहुत। मेरी चार्ज। का भैया? का हो? कहाँ जाता है? तू कहाँ जाता है? अरे, हम पूछे, तू कहाँ जाता है? अरे, तू कहाँ है भैया? हम जाते दादा खिया। दादा खिया? हाँ, वही का, तनी कह दी, अंबानी जैसे बात कर ली ना, रिचार्ज महंगा कर देना, वो थोड़ा कम करा ली अपने के में। अरे, हम तो भैया, हो तो कम ना ना, ये देखा था, फोन लागत, फोन लागत ना बेटा। कहाँ अब परेशान भैया यार। मालिक ले जाबे का? हाँ, मालिक ले जाबे का? जा तो कब माल फोन हमारे लगे। चल दादा, चल, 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 हाँ, चला। अंबानी चाचा से बात कर ले। चल, बात कर दे। बढ़िया, बढ़िया उपाय ले जाए, जगह टूटे ना पावत जाए, हाँ। और हम बोरिया ले आए है, बिछाए चलते बैठे, हाँ, मन लगाए काम करत जाए। अरे, बिछाए बैठी ही ना है, जेने ने आँखी जैसे ओझर भया, वैसे एन्ने अपने मन के उचारे लागत है। हाँ, बढ़िया, बढ़िया उपारत जाओ। हाँ। पानी। हाँ, अरे मंगावत है पानी, तू सब, अरे दादा, अरे, का बताई भैया, जब तक के सियान बुजुर्ग मनई खेते कियारी रहते ना, तब तक के कुछ होत हवा ना। देखा टाइम कब से, ए, चुनौतिया कहाँ रे हमार? ए, एम्मेन बा, रखे एम्मेन है, हेरा डुम्मेन है। यह हुआ, हेराई जाए चुनौती, चुनौती। हाँ, उपारा, उपारा, बड़े, बड़े उपारा। टूटे ना पावे को बे, है ना? अरे, अरे, अरे। हाँ, हाँ। अरे, हे दखिनहा, देखत है तू बैठ के बकाट या एको सही उपारत ना आई है। ले बढ़िया पुरबा उपारत यहाँ है। हाँ, हाँ, हाँ। यही बरे कहे दखिनहा के एको दिन के खेत में ना करे, लेकिन कई लेट भाई इनका दिन और है। उपारा, उपारा, उपारा भाई, मजबूर लेट है, काबू तो एक पसेरी कम बाटे हमका। अरे, अरे, अरे। जब तू गोरी नैहरवा जाबू ना, जितना लागल बा हो रुपैया, उतना दई के जइहा ना। अरे, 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 खाए ले छूटी भैया। हाँ, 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 सुनाओ, सुनाओ, और गाना सुनाओ। बढ़िया गौबे करे थी, का समझे हो? पहले बिरहा गावत है। हाँ, ऊपर, ऊपर, बढ़िया, बढ़िया, ऊपर जा। का दादा? का दादा? हाँ, तू से कहाँ से? बैठो, बैठो। अरे, हम लोग बहुत परेशान हैं। कोल्ला करे बैठे, का टाइम बोलियो, बैठे से नहीं? कहाँ बैठी, बैठी? हाँ, बैठे, चुप रहो। यार, कैसे बैठ जाए, दादा है, बैठो। सियान सरदार है। अरे, बैठा, निपोरा रहा है, बता, बता, बहुत, बहुत चापे हैं। कहाँ आए तू सुबह? हम लोग बहुत परेशान हैं। बहुत जरूरी है। हम बहुत परेशान हैं। का हो? हमारा मतलब फोन करत है, हाँ। फोन लागत ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो लगावा, switch off, switch off, phone नहीं दादा, जाना। एक्का टावर नेटवर्क नाहीं पकड़ल बा, हाँ। रिचार्ज ना भी का, काहे? रुक जावा पहले। डीजे में साहब, एक उठाए दे भाई हम। का, का? हाँ। ए, अच्छा, ये नहीं बताओ, जो आप जाने, हाँ। रिचार्ज हमरे के नाहीं बा, रिचार्ज इतना महंगा कर दिया, हम लोग डलाए नाहीं पाओ। अच्छा, अच्छा। हाँ। तो मोबाइल स्विच ऑफ बा, तो रिचार्ज से तो का संबंध है? हाँ? अब ढेर बहुबा जिन बोला, हाँ, ऐसे कहा दादा, रिचार्ज नाहीं बाटे, कहाँ तो पैसा देब का? घुमाए, घुमाए बतावत है। हाँ, ऐसा का जाना दादा। मलवा बहुत परेशान बाटे, बाते बदे। हाँ, तो हम का करी? तोहार जौन भाई का नाहीं ना अंबानी। अंबानी चाचा। हाँ। चाचा है ना। हाँ, तो चाचा कहा ना, हाँ, तो चाचा कौन शर्माता है उनका? तोरे बाबू की उम्र के, बाबा की उम्र का है, हमारे उम्र का है ना, और चाचा कौन तो शर्माता है हाँ, तो अंबानी के? हमार चाचा रहन तो हाँ, भाई लगे ने। हाँ, तो हमार भाई का है, ये तो चाचा ना कैसे डड्डा कह दे। बता, बता। वो ये लड़कियाँ हम लोग है, हाँ, बात कैले। अरे, कैसी? वो अंबानी चाचा। अंबानी चाचा से? हाँ। हाँ, अरे यार, का बताए, बहुत बिजी रहा थी यार। अरे, तो हाँ, भाई, का भाई, का बतिया है? वो रिचार्ज में सबके तनी कह दें, थोड़ा कम पैसवा कह दें। कम पैसवा के? हाँ, इतना महंगा हो गया, बताओ। बढ़ा दिया का रेटवा? अरे, यहाँ 499, 1000 रुपये रिचार्ज के हैं। अरे यार, बताओ ना, अपने बियाहवा करे रहन ना, हाँ। अब तो कुल कर्जा में हो गया है। अब तब जब कर्जवा तनी घट जाए, रेटवा बढ़ाए दिए हैं, रेटवा घटाए दिए। वो इतना बड़ा है, कर्जा में हो गया है। अरे तो का करबा, हियाँ से आला, हियाँ हम कर्जा में हो जाए तो उनकर बाटे छोड़ा। का छोटका? हाँ। हमारे से रिचार्ज कार्ड के हाँ। महंगाई में बेटो बियाह कर दें। तो का करे, बतावा तो। उनकर कहा तहन अब का करबा? का करी बताओ, का करे? बात कर ले, बात बात कर ले। मोबाइल तो घरे छूट के भाई। मोबाइल का अब हम तो आपन दे भाई, कर आपन दे। दे, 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 मोबाइल दे। जाओ, बहुत दूर है, बतियाओ ना हो से, हाँ? हाँ, बतला ले। हाँ, बतला ले। बतियाए तनी हाल समाचार ले ले। हाँ, हम तो बहुत परेशान है, का बताई। पासवर्डो का होए कर? पासवर्ड वही डाला है। का डाली बताऊ बा? 9 से लेके 8 तक। 9 से लेके 8 तक के। ठीक हो बाबू। ठीक ठाक हूँ का? अरे बोला तो बोलता ही नहीं बात है। हाँ। का बोले? हाँ, उनकर अब फोन जात बा, बोला जिन जा, जा। घंटी जात है रे, इतना बिजी माने, लेकिन हाँ, घंटी भले कितना बिजी रहा है, हमारा फोन देखे के बाद ना, सबको फोन उठावा थे। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, भाकरा। हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे, नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, लड़का बच्चा बम्बई कैसे हैं सब? हाँ, हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक ठाक है। अरे हो बेटौना बियाहवन तोरे आए रहे ना भैया, चपहक दू रसगुल्ला खाए लिए, छिना टट्टी होए ला, इनमें जल्दी चला आए रहे, तोसे मिलू नाहीं पा रहे हम। हाँ, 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 हाँ। हाँ। हाल चाल अरे, का बताई, रुका रहबा, हाँ, हमार मालिक फोन आवा, दे दे, वही घर पाई, हाल चाल पता लगे। हाँ, भाकरा, ए अंबानी हो। अरे यार भैया, तू छोटकाऊ, तू और सुना ताई, देखा ताई, वो लौंडन हियाँ परेशान हो गए, लौंडिया चक्कर में काट हैं, तो अंबानी चाचा कुल रेट बढ़ाए दिए हैं जियो के, हाँ। आई हैं, तू मिला, इन्ने साल परेशान हैं। अरे, का कुल इकट्ठे बढ़ावे का, 2-3 रुपया बढ़ाए होता। हाँ, हाँ, हाँ। अरे तो का करे, दुबई से, सऊदी से नचनिया बोलाए रहे, 2-2 करोड़ रुपया दे दिए। बताए होता अपने इलाहाबाद, प्रयागराज मान डांसर ऑर्केस्ट्रा खुला रहा, छिनारी के दो चार भिजवाए दिए, लइका होए रे। अरे, उन्ने के ज्यादा पैसा ना, 2-3 हजार रुपया दे दे, जौन चबाल नचने कमर न लचकाए दे पुरुषा जिन। यहाँ से बहुत फेमस, फेमस नचनिया आई गया है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अरे, तनी रेटवा कम कर दे, इन्ने परेशान हैं बहुत। अरे, इतना कर्जा में का करे, कितना कर्जा ले लिए रे, बताया होता तो कम ब्याजी सूटे पैसा दबाए दिए होते। अरे, हमारे एक दिन दिलीप जायसवाल हैं, वो यूट्यूब वाले हैं ना, अरे, बहुत से बाहर के उनके पास पैसा, भैया बताया होता, हम दबाए दिए होते उनसे। हाँ, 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 तनी रेटवा कम कर दे, और उन्हें लड़कन किए खाए रे सारे इनके, के जानते हैं, पढ़वैया लगवैया लड़कियां हैं सारे। हे दादा। सारे ने, उठा के फीसी पैसा पास रिचार्ज करवाए लेथिन सारे। हाँ, जौन चीज का किताबे पैसा, पैसा आ गया, माल घुमाई, चाउमीन खे। हे दादा। ए, आज मालवा मालिक आवे। आ, चुप रह जा सारे। आ, तोका ना काटे, तू, तोका ना, बीच जो ना कोनिया दे भाई। हाँ, हाँ। और इधर सुना, रिचार्ज कम कर दे, और तनी घरे चला आओ, घूम टहर जा, गाँव देश में नदी में पानी आवत बाटे, धान लगत भैया। जैसे तोका नेवता जब नाहीं फोन दिए हम। आ, रुका रे, हाँ। आ, कोनिया दे बतिया दे, बहुत दिन बतिया दे, समझा नहीं? हाँ, हाँ, हाँ। और इधर सुना, जौन, कितने करा रिचार्ज बा? कितने करे? कहूँ ना यार बात है, मैनेजर करे तोहार। ए, उनको मैनेजर कुल सारे रेट बढ़ाए दिए, वो ना बढ़ाए यार। अच्छा, मैनेजर पर बेटी बियाह करे का हो? अरे नहीं तो बढ़ाए दिए साहब, जानते हैं मैनेजर उनेजर सब होशियार होते जाए। बढ़ाए दे पैसा ढैले अपना कहे मौसा, अब बताए दे मालिक कितना बात है। हाँ? मैनेजर बेटी बियाह अरे चुप। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अरे जवन 299 वाला रहा, तो सुना था 300 कर दिया है। हाँ, अब ऊपर जवन 299, 299 कर दे, और जवन 150 वाला बाटे, वो 150 दे। कहा न, लड़की आनंद उठा कमान खाना है, समझा? ए, ए, ए दादा, हाँ, माई चाचा ने अपने बिटिया का हमें बियाह करे, और जौन इनका वो मन जो है, अच्छा, बियाह करे। लाठी मार, चार या नाई। उनके बेटवा के बियाह पे, बिटिया के बियाह पड़ा है। हाँ, हाँ। अरे सार, लड़ बहे रहे ने सारे ना उठा, चार पाँच साल पढ़ा लिखा यही ना। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक। ए, अगले महीना में कम हो जाए ना? हाँ, हाँ। अरे तब से चबहार के बटोर ली है, हाँ? अरे जल्दी बके, आज हमें ठेल मारी, ठेल दे, चलो। रुको। ठेल दे? हाँ, ठेल दे। हाँ, हाँ, हाँ। ठेला तनी। अरे सुना। बहुत जल्दी बा। ए अंबानी भाई कर, अरे घरे चला आवा, देन देश विदेश घूम लिहा, बहुत घूम, घरे गाँव देश में आवा, नदी में पानी आए, बेहन सेहन लगे, तार हिस्सा खेत जोतवाए दिया आई। अरे वहाँ जो पुरबहा घाटी वाला रहा ने, हाँ, एक बिस्सा जौन तोहार रहा ने, ओकर जोतवाए दिए, और बाकी सब बचा बाटे। हाँ, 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 जल्दी आवा। हाँ, हाँ, अगले महीने में कम हो जाए रिचार्ज ना। ए, रिचार्ज अगले महीने में कम हो जाए रे। ना, उन्होंने चली। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक, ठीक, हाँ, नमस्ते, नमस्ते, हाँ, ठीक, ठीक, ऐसे खुशी से रहा, हाँ, खुशी खुशी रहा, हाँ, हाँ। आवा तोका बड़े देसी गुड़ रखे 1 किलो, और लाई भुजवा है, चना भुजवा है, या मटर भुजवा है तोका बड़े। हाँ, हाँ, आवा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। हाँ, अरे ना घबराइए, घबरा जिन जाए हो, अगले महीना में हो जाए, ठीक है? ठीक, ठीक है। हाँ, हाँ। जाई जब करा। अरे, वो तनी से कर्जा होइ गया, मुड़वा जाता ना, बेटा ने बियाह करे ना। ठीक बा, हो जाए। और नचनिया साहब सऊदी दुबई से 1 करोड़ रुपये साल ले लिए हैं, तो साल खान खाई। ठीक, हाँ, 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 ठीक रखे, हाँ, जानता तू कुल्ला करे जाता है, हाँ, ठीक है, रखा, रखा, हाँ। उन दबाइए का? अरे, एला पकड़ा मोबाइल। उसका नंबर तुम डिलीट कर ना, तुमने साल लगा दिया। नहीं, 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 नहीं। जाए, फोन ना लगाओ। हे दादा, हे दादा। नहीं, कौन सा फोन लगा दो, जान तो बिगड़ जाएंगे हमका, हमारे ऊपर। तो हमारा छोटवा भाई है। तो चलिए। अच्छा, अच्छा। टका, टका, हाँ, जा, जा, जा। तब अच्छा। कैसे करी? कैसे करबे का? कैसे? यह महीना भर रिचार्ज कैसे चलाए ले जा मांग मांग के? हाँ, अगले महीना कम हो जाए रिचार्ज, अगले महीने डलवा ले जाए। अच्छा, चल, चल, अब चल। चल, तो सामने बतिया ले तो ऐसा जाने? राशन कार्ड मिले, हाँ। ओका बेच के रिचार्ज कराए। हाँ, हाँ। बाबू जी बता, अपने राशन कार्ड बेच के तो होटल रिचार्ज करवा ले एक महीने, हाँ? हाँ, जा, हाँ, जा, जा। चल भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे जा, हाँ, जा, जा। अरे दादा, दादा। पाइप लाइक साहब, पाइप ये ना लाइक का, देखी आप का लाइक। अरे दादा। हुआँ लाइक खड़ा है पाइप का बस ये, एन्ने तो लुवंडा सारा के। अब, अब, पाइप लाइक तो हुआँ खड़ा, जल्दी आओ, चला। चल, चल, फैलाओ, फैलाओ, आ हुआँ आधा एक कोलवा होइ गयो, चला, चल जल्दी। पाइप लाइक हियाँ खड़ा, चल जल्दी, चल, चलो फैलवाई दे, जल्दी जल्दी होइ जाए। अरे, पटाओ ना जल्दी से, खड़ा 1 घंटा से हुआँ, अरे दादा, दादा। देखी माई, गलरवा काटे होए, उठाए ली आई। अरे भाई, चिल्लाबो करे माई। कब हो? कहाँ गए रहू? माई, आप गलर काटे हुए ले जाए। माई, गलर काटे था? कहाँ? उधर ही काटे हुए ले जाए। हियाँ कहाँ घूमत हो? अरे, हम घर ले आए। ऐसा करा, हाँ। चलो तो शॉपिंग कराई दी बढ़िया। नहीं माँ, माई बिगड़े तो। अरे माई ना बिगड़े, माई चुप्पे चल तू ना। माई जी मत आओ। चली? तब का? चला। चलो, चलो। ए, मलवा सास मिल गई। हाँ, कब यार, 2 साल से चक्कर में बाटी यार, दिखात ना कहूँ, सुने हैं, बताए से कहूँ नहीं, इधरे कहूँ आई बात है। हाँ, चली देखी। है, साइकिलियो ना चलत। अरे, अरे। चला, जल्दी चले। ए, आवत हन करे। हे, हे, का हो? तोरे चक्कर में। I love you. ए, ई का है? ई का है? ई क्या है? तुम्हारा गर्लफ्रेंड है, माल है हमारा। अब आई तो गए झापड़ देब हम। अरे, I love you, I love you. अरे, अरे, तो ना जाने, अरे, माँ, फूल है, नौका वाला। इधर का है? का नहीं बताओ वो? हाँ? तो मैं मेकअप, ब्यूटी पार्लर, हाँ? हे, इधर ज्यादा ना, हट, हट। सारे ना है। ए, ए, हमारा हो। ए, आधा, ए, नहीं, नहीं, का? हट। एक मिनट। देख, ई का? कब तक के पुरनका साथे रहबे? का हो बे? पुरनका को ब्रेकअप दो, हमको भी रखो, ठीक है? कब तक के दाल चावल खाओ, तो हम पनीर खियाई। नहीं, नहीं, हमको तो नहीं चाहिए। अपने लवर को धोखा दो, मुझे भी डार्लिंग मौका दो। हाँ? इतना बढ़िया तो पुराना से नहीं आया। चल, सही बा। ई दाल चावल सही बा, हट। सही दाल चावल। हट रे। ए, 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 रुक जा, रुक जा, रुक पहले। इधर सुन। रुक बे, रुक जा, रुक जा। हो जाए फैसला। हाँ। थोड़ा सा पहले बताओ, पहले हाथ ना का? कब? तो पूरा हम करी थी, ठीक? हाँ। जवन का अबे तो पूरा हम करता है यार। अबे तो कहने लगे मेकअप करवाए पूरा। ये सुना? ए! हट जा। ना, ना जा भाई, ये कहे तबे हम जाए। आज फैसला हो जाए। अपने लवर के धोखा दे, अब मुझे नौका गाना आए, ओका तो देख देख के सुन, अपने लवर को धोखा दो, मुझे भी डार्लिंग मौका दो। हाँ? ना, ना, हम तोरे चक्कर में कब्बे से बाटे थे, तोरे चक्कर में हमारा चश्मा टूट गया एक दिन, देख। टूट गया था। हम गिर गया साइकिल लेके, समझे? तेरे सुन। पढ़ाएगा। हाँ? हाँ? ना। मेरे पीछे नहीं पढ़ाएगा। नहीं, मेरे पीछे चल, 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 तोको लगा, भाग, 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 नहीं, चल। कहाँ जाओ? चल। चल, चल, चल। ए, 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 चल। ए, ते माँ साथ रह, चल, चल। ए, हाँ, भाग, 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 भाग। चल, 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 मेरे साथ चल।